Welcome to my back to my YouTube channel. तो अभी आए हैं बगिया की तरफ। तो यह देखा रंडुआ दोस्त में आपका स्वागत है। अबे लंगड़े, वहाँ कहाँ दौड़ा जाते बे? ई शरीफ लवंडा भाई। तो यह देखा, वाह, मुतासा होइ गए। ये लौंडिया के तलाश में है। तू साले हरदम लौंडिया के तलाश में रहबे, और तोहरे बस के हइये नहीं है। तोहरे मौसी के तलाश में है साले। अरे जौन जूता धक्का मारब ना, दिमाग का ठंडा होई, जान ले। हाँ। यहाँ देखा। कल लौंडिया पे। तो कुछ ऐसा हमारे दोस्त हैं, ठीक है, मौका पाई जाए ना, तो एक कीड़ा डसा था, वही तरह डस रहे, जान ला भाई, समझा था? जान ला सारे सांप हैं, दोस्त नहीं। जानता? देखा था? अब भोसड़ी वाला पला रहा हम भाई, देखा? मोबाइल नहीं। तो कुछ नहीं, मौज मस्ती होत रहा था, का करा जाए। तो अच्छा, आपो सब लोग कहती यार करैला खेती होत, हाँ? यार देखा, हमरे कहती करैला खेती खूब होत है यार। या देखा, या फरा हुआ है यार, मजे के भाई, फरा बा। ये तीन जने अलगे दुनिया में हैं। चला इनसे बाद में मिले। ये अटे आमे के पेड़, ये अटे चरी, जिसको बोलते हैं सुदान चरी, यानी कि सीजन वाइज सीजन चलती है ये। जानता है? ये अटे यार रोड आटे, बाकी ये पे तो रोड के नज़ारा हमरे कहीं देखते हैं कैसे है यार। तो सब प्रधान गलती है और कुछ नहीं, और वीडियो में ऐसे ज़्यादा कुछ ना कहा, समझा था? देखा, तो कुछ नहीं, वीडियो में बना रहा भाई लोग, मजा ल्या वीडियो के, और दिल का बहुत सुकून मिला था वीडियो बनाए से, और बाकी कौनो दिक्कत वाली बात नहीं है, समझता? तो ठीक है भाई, बंद करे। तो वीडियो के यहीं पे एंड करते ही, मिलत ही फिर नेक्स्ट वीडियो में। आपका सपोर्ट जरूर करें दोस्त।